ये माई, कहाँ गइलू हो? हाँ भाई, चलो हो, मूर्तिया ले आवा जाए। हाँ भैया, हाँ, नहा भन। चलो। चलो, चलो, चलो। गड़िया का किहे भैया? गड़िया में जनते हो यार, पेट्रोलवा ना है भाई यार। अरे मर्दे, तोहरे करत का हो यार, गाड़ी में पेट्रोल नहीं रहत है, इतना बुरा पोजीशन तोहरन का होइ गया हो। ऐसा है ना, हाँ। तोहार एक ठो फैन है, हाँ। बहुत तुम्हें मोहात है। अच्छा। हाँ, ओका बुलाए तब बस दौड़त आई तुरंते। तो लगा तो फोन तो। हेलो। भैया, बस यहीं रोक दो भैया, रोक दो भैया, यहीं रोक दो। जाओ भैया, जाओ। कहाँ रहि गए यार सारे? नीरजा क बलाए रहेन, अबहीं आए देखान। लाओ फोन लगाई भैया, देखी कहाँ रहि गए। दिलदार, ओखा आने जाए के रहा यार मोहन के। लागत भाई फोन में है। हेलो। हाँ मोहन भाई। अरे मर्दे, कहाँ रहि गए? हम अबहीं है उतरी थन, देखी थन, यार बाहर देखाते ना हो मर्दवा। अरे आइ गएन, आइ गएन, बस 2 मिनट रुको, पहुँच गएन, पहुँच गएन। कहाँ हो? अरे बड़े लापरवाह इंसान हो मर्दे, जानत हो बम्बई से कमा के मारे कुल रुपया लेके आएन मूर्ति बैठावे। अरे बस 1 मिनट रुको, बस तुरंत आइ गएन, तुरंत, परेशान ना हो। हाँ, जल्दी आओ, न त कौनो लूट लाट लिए, बस हम वैसे खोखे रहि जाए। हाँ, तुरंत आइ गएन, तुरंत, तुरंत। आओ। चली बहु भागी फटाफट। चली यार, भुलाइ गएन ओखा यार, बेचारे कौनो लूट लाट ना लें, फटाफट चली यार। ए, लागत तेलवे ओराइ गए यार। ए, बहुत तेलवा ओराइ गे लागत है यार। यह साइकिलिए से चली, चली बहुत। अब कहाँ रहि गए सार, अबहीं तक देखाना नाई कौनी ओर से मर्दे। यहाँ तक इतना घाम है, वहाँ इनके दिमाग खराब है। बाबू, कहाँ जाए? अरे बाबू, तुमसे कौन मतलब? हम बम्बई से आए हैं, अपने घरे जाब भैया। अरे परेशान हो तुम, चलो छोड़ दी। नाहीं बाबू, हम बुलाए हैं अपने दोस्त के, वह आवत हुइहैं। अरे चलो छोड़ दी बाबू, परेशान हो तो गाड़ी है, घोड़ा है। अरे बाबू, हमरहू गाड़ी घोड़ा, हम बुलाए हैं, हमरहू गाड़ी घोड़ा चार पहिया है भैया, आवत हैं हमरे दोस्त। अरे दोस्त आवत तो पता नहीं कब अइहैं। अरे आवत हुइहैं बाबू, तुमसे कौनो मतलब है? आवत हुइहैं भैया, राय दो, एहसान करे के जरूरत ना है भैया। अरे बाबू, चलो छोड़ दी बाबू। नाहीं भैया, कहाँ मरि गए रहे हो सार? अरे आवत रहेन यार, हम भुलाए गए रहे मोहन भाई, चलो यार, चलो। अरे यह देखो, पता नहीं कौन आदमी हो, तब से परेशान किए मर्दे। अरे यार, कहेन चलो छोड़ दी तो। अरे नाहीं, हम चलो, चलो, हम आइ गएन, जाओ भैया, जाओ, कोनो कोनो। अरे ते का मोटरसाइकिलिया का किए, साइकिल से आए, बेइज्जती आइ गए यार, का करी यार, नाहीं रहा तो का करी, हम कहेन चली ले आए, ले धूप में खड़ा होइबो यार। सारे गांव देहात वाले सुधरबो नाहीं। चल घुमाओ। चल, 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 बैठ। हाँ, बैठो यार मोहन भाई, पिछवा हाँ भैया कम है यार, अगवा आओ। अरे सारे ई देहाती नाहीं सुधरिहैं, बहुत दुनिया सुधरि जाई। और का हाल है गाँव गढ़ी का? बढ़िया है बाबू, अपने बताओ। अरे का हाल है अबकी मूर्ति का हो? मूर्ति अबकी ना मोहन भाई, बहुत हैवी आई है। बे मर्दे। रंडी क नाच है। अच्छा। बहुत तगड़ा। तब तो बड़ा मजा आई यार। का ना मोहन भाई, हाँ। चलो डुमरियागंज मूर्तिया हमरो देख आवा जाए और लई आवा जाए। अच्छा, एक काम करो कि हम्मा घरा छोड़ो, हम नहाए धोए ली ना भैया, हाँ, हाँ। ओके बाद बैठ के चला जाए। ठीक है, ठीक है। हाँ। नहाए बा हो, चलो मूर्तिया ले आवा जाए। हाँ भैया, हाँ, नहा भन। चलो। चलो, चलो, चलो। गड़िया का किहे भैया? गड़िया में जनते हो यार, पेट्रोलवा ना है भाई यार। अरे मर्दे, तोहरे करत का हो यार, गाड़ी में पेट्रोल नहीं रहत है, इतना बुरा पोजीशन तोहरन का होइ गया हो। ऐसा है ना, हाँ। तोहार एक ठो फैन है, हाँ। बहुत तुम्हें मोहात है। अच्छा। हाँ, ओका बुलाए तब बस दौड़त आई तुरंते। तो लगा तो फोन तो। हेलो। हाँ नीरज भैया, का हाल है? आ यार, चली डुमरियागंज तो। अइसन है भइया, हमें टाइम ना है, अभी हम मूर्ति लइके आए हैं, थका वका हन, घरे जाइत है आराम करे, हम ना आइ पाइब, जौन कहे जौन साफ कहित है भइया, जान लियो। हेलो, अरे जानत हो हमरे साथ हम के है? जेकर तू बहुत बड़ा फैन हो, या मोहन यादव, जौन फेसबुक पर वायरल हैं। अब का कहत हो? ये मनमोहन यादव जौन फेसबुक पर रहत हैं? अरे भइया, हम बहुत बड़ा उनका फैन है, उन्हें रोके रहे हो, जाए ना दियो भइया, हम आइत है, दौड़त आइत है भइया, जल्दी जल्दी आइत है। हाँ ठीक है, हमरे रोडवा पर आइत है ना, तू वहीं आके मिलो, ठीक है? मोहन भाई आए हैं, हम तो उनके बहुत बड़ा फैन हैं। चलित है मिले, कहूँ चला ना जाए दादा, इतना दिन से हम सोचत रहे। चलो आज भेटाइत है मनमोहन भइया से। कहाँ हो मनमोहन भइया, कहाँ हैं? अरे यार, ये का है मनमोहन भइया? मनमोहन भइया हो? अरे बाबू, हले सही से देख लो भइया। भइया, हमें यकीन नाहीं होत हुए हमसे मिली हैं, देख ली अपने फेसबुक पर। चेक कर लो भइया। हाँ भइया। अरे यार, तुम्हें नाहीं भरोसा है यार। अरे भइया, गली में रुक जा भइया, रुक जा, रुक जा। पूछ ली पहिले, हम अपन देहिया थोड़ा खेती काम करत रहेन ना। अरे कौनो बात नहीं है भइया। अरे बहुत बड़ा दिला है। भइया का बैठाओ, चलो चाह वाह कहूँ पियावा जाए भाई। हाँ, चलो, चलो। चलो, तो गड़िया लइ चलो तो भाई। रुको, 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 रुक जा। अरे, पूछ वोछ ली भइया। अरे का भइया? अरे भइया, हम तोहार बहुत बड़ा फैन हैं, तोहे मालूम ना है। हाँ, तो हमहू नॉर्मल आदमी होई। अरे भइया, बैठो, बैठो भइया, बैठो। चलो भइया, हम जात रहेन, मूर्ति लइगे रहेन गाँव में बैठावे, और चला आए हैं भइया। हाँ, हमरहू वही कत्ती निकल रही बा। बहुत परेशान मिले खत्ती, हाँ। चलो ठीक है। आओ भइया, आओ भइया, आओ, आओ बैठो। आओ भइया। बस। तो भइया बैठो, पहिले चाह वाह पियो। आओ भइया बैठो, यहीं बैठो। ए, चाह वाह बोलो भाई। बैठो, चाह बोलो। तीन ठो चाय दे दो। तीन ठो चाह बोलो। बैठो भइया, और का हाल है? हाँ, बढ़िया भइया, बहुत बढ़िया। भइया, तुमसे एक ठो बहुत हमार जरूरी काम रहा भाई। बताओ भाई, हम बहुत बड़ा फैन हन भइया। कसम से बहुत बड़ा फैन हन, दुर्गा माता की कसम भइया, मान जाओ। एक ठो हम चैनल बनाए हन। अच्छा। शबनम रेहान फनी के नाम से है। अच्छा। वही थोड़े का आप काम कर देते तो हम आसमान छू ली सही भइया। अरे बेफिकर रहा भइया, हम तोहरे ही लोगन के लिए। ठीक है भइया। चहिया भाई बोल। अरे, नहीं, चहिया बोला है, चहिया आवत है। चाय दो हो तीन ठो। इतने बड़ा स्टार आए हैं। बोले हैं, बोले हैं यार, पुजारी तो भइया कहियो दिन ठिकाना धरो, तब जब कहो तब भाई, हम 4-6 दिन खाली हन भइया। यही बिचवा में जब चाहो तब हमसे जौन चाहो तौन करवा। फिर चला हो जइहैं बम्बई। गौवा के इतना बड़ा फैन तोहार है, खेतत के लड़कवा फेसबुक खोल के एम मनमोहन यादव लिख लिख दिया था। अरे भइया, छोटवर के लड़कवा बहुत जबरी फैन है। अच्छा। आपका नहीं मालूम है, इतना बड़ा, जे बड़ा रहत है, ओका थोड़ो पता रहत है। हाँ, हाँ। तो वह हाल है। चहिया है, चहिया हम चहिया ले, चहिया ले। चहिया। हेलो भइया। पी लियो भइया चहिया। और हमार नाम है रोशन पुजारी। हम, अच्छा, माता जी के बहुत बड़ा, जैसे आपके फैन हन, वैसे मातो जी का हन। अच्छा। तो मूर्ति उर्ति बैठा हन, पूजा पाठ करी था अपन। और हमरे दुइ ठो लड़के हैं, तो उन्होंने समय पर उन्हन का समय नहीं दे पाई थे, एक नाते थोड़ा गुस्सा जाते हैं उन्होंने, ठीक है। तो मतलब भइया, मूर्ति बैठावे में कोनो दिक्कत समस्या तो नहीं है? नहीं, कौनो नहीं, हमार गाँव ऐसन है, सब मिलजुल के रहा। आज का परमिशन उर्मिशन लेके पड़त है हो? नहीं, पर छोट एक गाँव है तो वहाँ परमिशन उर्मिशन का। हाँ, नहीं जाए भइया, कोनो दिक्कत हमें नहीं चाहिए। हाँ। प्रधान जी ले लिए। हाँ, जैसे जाए तोहरे गाँव में तो हमें कोनो दिक्कत नहीं चाहिए, किसे कुल घेर वेर लेते, परेशान करे। और एक चीज हमरे गाँव के नियम औरो सही है भाई। हाँ। जैसे हर गाँव में तीन तीन चार चार मूर्ति नहीं बैठत है, हाँ, हाँ। लेकिन हमरे गाँव के नियम है, सभे पैसा इकट्ठा करके एक मूर्ति बैठाओ, बढ़िया से धूमधाम से करो। सही है ना भाई? हाँ, सही है। अरे भइया, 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 जल्दी उठ, जल्दी। अरे भइया, का भाई, जब बाबूजी का बुला ले बहू। भैया, गुटखवा उटखवा मंगाए भैया का? हाँ, गुटखवा उटखवा मंगाए। तू ही बैठ के मनमोहन के फैन बनो, वो भैया फाली से मार दिस है। हाँ? हाँ। तो भाई, चलो भैया, देखा जाए तो। चलो, का भाई? ये देखो, पड़ा है। का? अरे का भे बाबू, का भे रे बचवा? भाई रे दादा, ये का होई गे बच्चा? देखो तो। अरे बाबू, गड़िया लेके आ, जल्दी से बैठा, हॉस्पिटल लेके चलवाओ। रुक जा भैया, रुक जा भैया। माता जी के हम बहुत बड़ा पुजारी हैं, हम माता जी के दरबार में जाइत है, उनके गोड़ वोड़ धरित है, तो ठीक होइ जाई। हमार बचवा चाहिए, तो माता जी हम जाइत है। हे माता जी, हम तोहार उमर भर सेवा सत्कार किहेन, हमरे सेवा में अइसन कौन कमी रह गए रहा माता जी, जो हमरे बच्चे का अइसन कइ दिहो? हो देखो, ये तो ठिकाई गई हो। अरे बाबू हे, जा अपने पिताजी का बुला ला, ठिकाई गई बिटिया हो। अच्छा। हे बाबू, हे, हे। हाँ? अरे भैया, ठिकाई गई। हे अरे माता जी, तोहर बहुत बहुत कृपया। चलो देखी। बाबू, हमार पुतवा, तू ठिकाई गई। बहुत हम माता जी से माने रहन, ठीक होइ जाबो। अब एकदम माता जी का नैकारा लगाई दो, ठीक होइ गए भैया। एक बार जय माता दी। जय माता। जय माता दी। माता जी। जय माता दी। जूझ। तो सबसे पहले भैया लोग, जो भी इस वीडियो को पूरी वॉच किए हैं, उनका दिल की गहराइयों से धन्यवाद। ये हमारे रोशन भैया हैं, काफ़ी स्ट्रगल कर रहे हैं यूट्यूब पर। इनके चैनल को आप ज़्यादा से ज़्यादा प्यार दें, इनका कोई भी वीडियो आज इनका भरपूर सपोर्ट करें। बहुत बहुत धन्यवाद। मैं मोहन यादव आप लोगों का दिल की गहराइयों से आभार प्रकट करता हूँ। बहुत बहुत धन्यवाद।